महाभारत देखत सुनत पेट भरा रहत है, काउ जाई रावण दहन देखै। वैसे बड़के बप्पा तुहें जाए के चाहत रहा, तू जातेउ ना तब तुहें पता चलत कि दूसरे के मेहरारू पर बुरी नजर डाले वालेन का कौन हर्ष हुअत है। वैसे तुहें ना साथे चले के रहा, वहीं एक ठू आदमी रहा ना, उ हम्मे छेड़त रहा। अरे वही ससुरऊ सड़ सड़ के मरिहैं, वनके ना यत्ता तो बड़ा बड़ा प्लास्टिक का किया ना पड़ा ना तो कहो हमसे। हाँ तब का, बुरे काम का बुरा नतीजा। मने हो देखो, ससुरऊ 20 साल पहिले कहाँ मरा रहे। मने 20 साल पहिले अगर छेड़े होते, त ई मुसीबत हमरे गले ना पड़त। हम्मे ना बहुत गुस्सा लागत है ओकरे ऊपर। छेड़िस लेकिन 20 साल लेट मा। हम रहेन ना त तहरे गले पड़ेन। दूसर कउनो हुअत ना त तुहे चप्पल पड़त चप्पल। पता नाई कौन शैम्पू लगावत रह्यू, हम फिसल गए रहेन। बड़के बप्पा, जहाँ तक हमार तजुर्बा है ना, पत्नी और गर्लफ्रेंड ऐसे नाई मिल जात हैं। पता नाई केतना झूठा वादा, झूठा कसम खाए के परत बाय। चुप रहो रे दहिजरक पूत, तोका ना पता नाई केकर परछाई लाग है। कुछ ना कहो दखिनाही, कुछ ना कहो, जैसे गुरु वैसे चेला। दिना भर एनही संघरिया रहत है, त जैसे एनके गुड़ गोबर है, वैसे वहू किहे हैं। ई ससुरा पता नाई केकरे गए है। जब हम पैदा भय रहेन, तब बप्पा कहिन हमरे गए है, मम्मी कहिन हमरे गए है, बुआ कहिन हमरे गए है, और तू कहे बड़का बप्पा कि हमरे गए है। और आज हमसे नादानी में गलती होइ गए, तब तू कहत हो पता नाई केकरे गए है, और तू ही नाई बप्पा सभे कहत है कि पता नाई केकरे गए है। देखा भाई, रिस रहा चाहे खुश, हम बात कहब खर खर। देखा भाई, गलत करबा त गलत कहा जाबो। हाँ भाई, जरूरी नाई है कि हर रिश्ता खून का हुए। कुछ रिश्ते खून चूसने के लिए होते हैं, जैसे पति और पत्नी। अच्छा चलो, तोहरे कहे से इतिहास नाई बदल जाई। हर कामयाब आदमी के पीछे औरत का हाथ हुअत है। और हर धँसा और बर्बाद आदमी के पीछे भी औरत का हाथ हुअत है। आ चुप रहा जिज्जी, आलू खोदे खेते मा आहियो कि लड़ाई करे कुरुक्षेत्र मा? ए टू जेड तू कौनो मेहरारू का लइ लियो, कौनो खाए बिना मरत होए तो बताओ। 100 मइसी तो 99 मेहरारू देख लियो, खूब मोट मोट घप्पू पहलवान। और 100 मइसी 100 मर्दन कै दू देख लियो, दुब्बर पातर बेचारे जैसे सिकिया पहलवान। तोहरा आती फेफड़ा में गुर्दा में दम हुए त तुहू मोटाई जाओ। मोटात है खाली खून चूसे वाले, और मेहरारू मर्दन के खून चूसत ही। हम ऐसे ठीक हन जैसे सिकिया पहलवान। काहे? तोहार सगे वाले बप्पा जब मरे रहे, तब हहान कहान तू पहुँचिउ। तीन जन पा मूड़ पटक पटक रुआई, तीनों बेचारे मर गए। एक जन के साथे तीनों जन के दफनावे के परा। कवन फायदा ऐसन मोटाई के? तुहू तो वह सबके दफनावे कत्ती कबर ऐसन खोद दियो कि वहाँ से पानी निकरे लाग। सब कहिन कि मुर्दा दफनावे खाए कि हैंड पंप लगावे खाए। मोटका, यही भलाई है कि तू चली जाओ हमरे निगाहे से। हाँ तो जाइत हन, पता नाई काहे हम्मे देखे तहार आँख फूटत है। जिज्जी रुक जा, हमहू आइत है। हेलो, हाँ हम बोलित हन। हाँ हाँ, बोले के जरूरत नाई है, पहचान गएन हम। बोलब नाई तब कैसे बतिया हुई? ई बताओ कहाँ हयो? हम हयन चौराहे पर, समोसा खाइत हन, खाए के हुए त आओ। काहे जूता खात खात पेट भर गए? देखा लिमिट मा बतकही किहू। अरे हम तो मजाक करत रहेन। तब तक कौनो बात नाई है, तहार साथ खून माफ है त मजाक का कौनो बात नाई है। और बताओ, और का बताई, जिंदगी खलास है, खर्चा रोज के 50 है। और बताओ, कहाँ है तै? बताए तो रहेन होटले बैठा हन, समोसा खाइत है। हम्मे यकीन नाई है। अरे त तुहे यकीन नाई है त तुहे 10 वाला क्रेडिट बनवाए के दियाई का? तुहे यकीन दिलावे कत्ती है। देखा चाय वाले भैया बोलत है। बोल दियो बप्पा, बोल दियो। चाय बोलो चाय, सफेद चाय, नीली चाय, काली चाय, पीली चाय, चालू चाय, बंद चाय, चाय बोलो चाय। कई मेर चाय इनके इहे मिलत है। अरे ये अपने बहुरंगी हैं, यही नाते इनके चाहवो बहुत रंग का है। अरे उ कुल बात छोड़ो यार, घर जले घूर ना बुताओ। अब हमार तहार बात पक्की है, अब यका तो केउ काट नाई पइहै। बड़के बप्पा हो, एक ठो जानकारी दियो, शादी में सात फेरा लियत के टाइम चक्कर त नाई आवत है? नाही बे, वह समय चक्कर नाई आवत है, शादी के बाद जिंदगी भर चक्कर आवत है। तू बिचवा में कैसे कैसे बतुआए लागत हव? हो नाही बे, वो एक जने कबाड़ी रहे, त चप्पल जूता बहुत टूट धरा रहा, त हम कहेन लाओ बेचिन दी, चाहवे पनिये भरे क होई जाई। कलुआ रे, ते हंसत नाई है, तुअर हंसत फोटो यक्कौ नाई है फेसबुकवा पे। हमरे हिसाब से ते त कब्बो नहाते नाई, तुअरो यक्कौ फोटो नाई है नहात के फेसबुकवा पे। देखे बड़के बप्पा, अपने दाई काट दिहिन। और तू सरऊ, तुहे हम जूता चप्पल खरीदे वाला कबाड़ी लागित है? आ तू बड़के बप्पा, उ तो हम आपन भाव बनावत रहेन। हो देखो फिरू आई गवा। हाँ कहो। हाँ सुनो, एक फूल मैंने तुम्हें देने के लिए सस्ते में ले लिया, कोई देख ना ले उसे रस्ते में, इसीलिए मैंने अपने बस्ते में ले लिया। फूल तुम्हें देने निकला था मैं, लेकिन तुम्हारे टकलू बाप ने उसे रस्ते में ले लिया। अरे हम बोलित हन, फुलगेना के मम्मी। हाँ? अरे सासू जी नमस्ते, बड़ी लंबी उम्र है आपके। अबही आपका यादइ करत रहेन, और ऐसन आपके फोनवा आइ गए ना, जैसे नाव लियो शैतान हाजिर। खुश रहो, आबाद रहो, चाहे हियाँ रहो, चाहे फैजाबाद रहो। वैसा भैया ना, तहार शायरी और तू दूनो हम्मे नाई पसंद है। अरे त तहसे सदिया के करी? हेलो, ये फुलगनवा के बप्पा बतुआई है। हाँ, हेलो कल्लू। देख भैया, ते तो एन्हे नाई पसंद है, लेकिन हम्मे ते बिल्कुल नाई पसंद है। सही मा बताइत हन, तहरन क इहे कुल चाल रही ना, त हम सस्ता वाला जहर खाए के आपन जान दइ दियबै। ओकरे बाद वीडियो बनाए के फेसबुकवा पर डाल दियब। तहरन के हम जेल नाई करायन ना, त हमरो नाव कल्लू नाई। फोनवे काट दीन। का भय कल्लू, का भय? हमार किस्मतिया खराब है ना कि हम हाथी बैठ के जाइत हन त हम्मे कुत्ता काट लियत है। हमार फुलगेना पटरी पर आई, तब ओकर अम्मा बप्पा पटरी से उतर गए। मने बड़का बप्पा, तू ही बताओ, हमरे में कौन कमी है? हाँ, तब काव, ते त गुटखा खात है, त गुटखा त दुनिया खात पियत है, तब त कौनो बात नाई है। ते तनिक तुनिक बियर पी लियत है, त बियर तो स्वास्थ्य के लिए लाभदायक होत है, त कौनो बात नाई है। ते गुटखा खात है, बियर पियत है, तो चलो ठीक है, चलाऊ है। वकर दादा त गांजा फूकत हैं, उहो चौड़ी पत्ती वाली। काली हमार बियाह होइ जात, त सारा मामला शांत होइ जात। बियाहे के पहिले लड़की के बाप पूछी कि बेटा पियत उयत त नाई हो, और बियाहे के बाद अपने कही कि बेटा कौन ब्रांड ले आई। अब बड़के बप्पा तुहूँ हमार मुँह ना खोलवाओ, नहीं तो तहरे खानदान के सुंदरकांड वाला पूरा पाठ खोल के रख दियब हम। बड़के बप्पा, तू हमेशा से कहत चला आया हो कि हम बहुत खूबसूरत हई। अगर हम खूबसूरत हई, तो सबके पसंद काहे ना आइत है? कल्लू, अब यह जान लियो कि हीरा के परख खाली जौहरी ही जान पाई। और ओकर खानदान एकदम से भट्ठ गवार, करिया अच्छर भैंस के बराबर। और ओकर खानदान एकदम भट्ठ गवार, सबके लिए करिया अच्छर भैंस बराबर। पैसा होइ गया है खाली, पैसा हैसियत बदल सकत है, औकात और सोच नाई। देखा बड़के बप्पा, वकर और वकरे खानदान के बारे में अगर कुछ गलत कहो, तो हमसे बुरा केउ होई नाई। यह जियरा कहत है कि तुहैं गोली मार दी और खुदो मर जाई। तू हम्मे आज तक कहते रह गयो कि ते करिया नाई, सावर है सावर। और कुल हम्मे तुरंते कालियावा कहि के बुलावत हैं। अब ते सुन ले, चौराहा क ओर गयन, झूठे बदरे क ओर देख के कहन, "वह देखो हमार बदरे म फोटो देखात है।" एक जने आए कहिन, "कहाँ भैया?" हम कहन, "मने तहरे बिलगात नाई है।" कहिन, "हाँ, देखाई गए, देखाई गए, बहुत खूबसूरत फोटो तहर बदरा में आए है।" अब जय जने आवे, तय जने कहें कि हाँ बाऊ, तहर बहुत खूबसूरत फोटो बदरा में देखात है। अब के कहें कि नाई हो, फोटो नाई देखात है? अब के करावे आपन बेइज्जती कि हो, इनके तो देखात नाई है? अब सभई यह कहे कि हाँ हो, बहुत बढ़िया फोटो है। अब यह मेर है, हम नीक कहित हन, त के जाने धीरे धीरे सभई नीक कहे लागे। तै बात समझा कर, धैर्य रख, भगवान किहे दियर है, अंधियर नाई। तू हम्मे ऐसे बझाए बझाए रखे रह गयो, नहीं हम कब के खुदकुशी किहे हुइत, और हमार कहूँ राजा महाराजा इहे पुनर्जन्म भय हुअत। और हुआँ हम लंबा चौड़ा हट्ठा कट्ठा सुंदर स्मार्ट हुइत। और जाओ बप्पा, तुही मारेउ हमार जिंदगिया बर्बाद कई के रख दिहो। तो भैया, वीडियोवा कैसन लाग? वीडियोवा अच्छा लाग हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कई दिहो।